500 रुपया देते। का होए 500 रुपया? फीस जमा करे के। तो का जने कहाँ पढ़े के ना लिखे कहाँ, रोज फीस ही जमा करे के रहत। कै दिन जात है स्कूल? रोज जाई। रोज जात है, आवत जात कुछ नहीं, रोज जाइए, जाबे हुआँ लोखई करबे, अब फीस जमा करे के रोज कह दे, आवत जात नहीं कुछ। ले। पढ़े लिखे जात हैं, काज नहीं का, उनका सबका रोज फीस ही चाही। जा, अब हमरे खोपड़ी पे का लखत है? हरदी वायरल होए वाली वीडियो बनावे, 500 रुपया के हरदी ले आए। तो कल कल आज ही नहीं है, ले। चली देखी लाई गिलास उलास। लावा घोरी। लावा घोरी। ये वीडियो बनाई, वायरल होई, पढ़े लिखे कुछ नहीं। चलत तो बा। अरे, ई का वा होता है? हैं? का वा ही होता है? वीडियो बन। जो स्कूल करे है? ये हल्दी वाला ट्रेंड निकरा बा, हमसे रील बना के वायरल हो जाए। फीसिया जमा करे? नाही, हरदी ला। मतलब 500 रुपया तो हरदी ले ले। ये कहाँ तो ओका दे रहे फीस जमा करे का, तो तू यहाँ हरदा घोर के ला दिया 500 रुपया फीस नहीं, हरदी 500 रुपया के घोर के लावत है। अब यहाँ ट्रेंड चलत है। वो रील सब बनवत रहे, हम कहे बना। रील बनावत यहाँ, पढ़े लिखे के नहीं। तो का कहे पढ़े लिखे के नहीं जात, रोज 500 रुपया तो का फीसे चाहिए। घोरा अगर न वायरल भाव तो जान ले तो ओकर जोन जोन को दा मारब ना। और बनाओ वीडियो, हमारे सामने बनाओ। बना ली। बनाओ और बनाओ। एक ही डाला और बनाओ, और बनाओ, हमारे सामने बनाओ। और न वायरल भए तो हम तोका वायरल कर दे। No, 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 no. बताओ, 500-500 रुपया के हरदी लेके आया, 500 रुपया कितने का किलो हरदी पाए? या तनी के दे। 500 रुपया तनी के हरदी? हाँ। मतलब एकदम पगला है का? तो पढ़त लिखत है, तोका ना पता है 500 रुपया कितनी हरदी मिलत है? 100 रुपये किलो हरदी बाटे, उतने के 5-2 रुपये के ले लेता तब बहुत मिल जाता है। तो 500-500 के हरदी लेके आवता है यहाँ, वायरल होता है, वायरल का का उचार लेबे? पैसा मिले। पैसा ना है, कटहर मिले। कितना जने वो पैसा हेरत बटोर के धरत हैं, तू धर ले। अकेश, इतनी जल्दी स्कूलो ना गया का? वायरल हो नशा दबाए बाद स्कूल जाबे। ले इधर रुके, कॉपी किताब धर, तू चल बकरी चराओ, ले जा बकरी चराओ। अब तो उसी बकरी चरवाओ, अब तू पढ़ लिख चुके हैं। तो 500-500 रुपये तो हरदी यहाँ घोरी जाती है, वायरल हो करे। चल, ले भाग बकरी जा। जा। बकरी चरवा, पढ़े लिखे ना। पढ़े आई का हुआ पढ़ा था? 500 रुपये दिन फीस जमा करे तो हुआ लेके आए, हरदी लेके आए, घोरा था। कब छेंगड़ी चरावे भेजे। 500 रुपये ली का खर्चा कर दिन। गुजरी खुलती नहीं ना। ई का खोली है? हाँ। 1 घंटा खुलती नहीं ना। चलिए मन है भाई, कटवा के खा ले तो का। चल।